कहाँ चल दिहो? यहाँ रहो, यहाँ रहो। जउ घर छोड़ के तू निकरे तो तोहार दुइनो गोड़ तूर के तोहे हम डलरी में बैठा देब, का जान लियो। अरे का होइ गे भाई, कौन आफत आइ गए जौन इतना रिसी परी हो सवेरे सवेरे? ए काका खिया जाई थी, तनिका तमाकू ओराई गए, ले आई तब आई। नहीं, नहीं, तमाकू चुनौटी हम अब्बे ओन्ने नैहर दिन का पठाई के मंगाई देई थी तोहार। तू घर छोड़ के आज के बाद निकरो भर ना कहूँ, अगर आपन भलमनसाहत चाहो तो। कुछ बतइबो करबो कि खाली बस ऐसे वसायन रहबो एक लंग से? बताओ का भय, हमहू तो जान पाई। ये चमेली के हुए हो, हैं? हम का जनी चमेली चमेला के हुए, ओका तू जानो। नहीं, नहीं, तू नाई जानते हो के हुए चमेली? तू बिल्कुल नाई जानते हो? कहन तो हम नाई जानी थे एक दाई, अब कै दाई कही। यस है कि महिला विभाग से हम बहुत कम ताल्लुक राखित है, यही नाते हम इतना सुखी रहित है। वका तू जानो के हुए और तू समझो, हमें न जानित है न जाने की जरूरत बा। तनिका सोच समझ के जवाब दिहो हमें, ठीक है? ई उड़ी घाइयाँ हमसे न मारो बहुत ढेर, समझो कि नहीं? के हुए चमेली का हमें बताओ आज। फिर वह बिला जरूरत के बतकही तू करत हो। अरे बार बार पूछबो तो का हमने आपन जवाबवा बदल दिया? अब हम सही नाई जानित के हुए ये चमेली चमेला, ठीक है? ना जानित है, ना जाना चाहित है हम, समझियो? तू जानो का। फिर से पूछित बाय, और आखिरी बार पूछित है, चमेली के हुए, उनसे तोहार का ताल्लुक है? यका हम्मे साफ साफ बताए दियो, नाही अब्बे उठाए के छूरा तोहरे मूड़े में जय बार है कुल छोड़ के भुईं गिराए देब। और वह मार मारब यही पेड़े में बान्हि के कि तोहार देहिए जानी। हमें साफ साफ बताए दियो कि चमेली के हुए और उनसे तोहार का ताल्लुक है, काहे तू उनसे बतुआत हो? फोन तू घरे छोड़ के गए रहो ना, फोने में हम रिकॉर्डिंग चालू किहे रहन। जतना बतकही तोहार उनसे भय है पिछले पाँच रोज में, एक एक बात हम सुनेन है। ठीक है, अब बताओ कि चमेली के हुए, उनसे तोहार का मतलब है? फोन में रिकॉर्डिंग चालू किहे रही हो, आय? तब का सुनी है तू? हम चाहे जवन सुने होई, वसे तुहे कौनो मतलब नाई है। हम तोहरे मुँहा से सुना चाहित है कि चमेली के हुए और उनसे तोहार का ताल्लुक है। यही लागे हमें साफ साफ बता दियो। चमेली जवन है, उनके घंटाहे के सारे के बिटिया हुए। तो उनके सारे के बिटिया हुए चाहे ससुरे के बिटिया हुए, तुहसे उनसे का ताल्लुक है आखिर? अरे ताल्लुक कवन है, कबो कबार फोन फान होई जात है तो बातचीत कई लेत है, और कवन ताल्लुक हमार उनसे होई? अरे खाली बतकहिए तक जो होत तो हम तुहें कुछ न कही, ठीक है? फोने फाने बहुत जनस बतकही होत है, लेकिन बतकही से फादिल का है? ये का बताओ हमें, हाँ? बतकही से फादिल का है? ये का हमें बताओ, अब यही लगारे बताओ, नाहीं तो हम अब्बे 100 नंबर डायल करब और अपने मामा के बुलाइब और ओकरे बाद तोहार ऊ दुर्गति करब कि दोबारा तू ख्वाब में न सोचबो कोनो लड़की के बारे में। हमें साफ साफ बताओ। का भय हो मनफैला बच्ची, बड़ा शोर शराबा भय बा, का होई गे, काहे इतना रिसी परी हो भला? अरे मझिलकू से तोहार एक्को मिनट नाई निबहत, का भय भाई, काहे इतना उकमज के हो तोहरे लोग? अरे अब पूछो न ललका बहिनी, इनका तो नवा नवा रंग रोज निकरत बा इनके। ये अब यह उमिर में छिनर झप लड़ावे चले है। केउ चमेली हुए इनके, उनसे इनके फोने पर मजलिस होत है। वह दिना जब बनवरिया बताइस रहा, तब हम्मे दिमाग में कुछ जरूर कुलबुलान रहा, लेकिन हम वह घड़ी शांत होई गएन कि चलो ठीक है, जतना ये उड़ पावे इन्हें उड़ ले दियो। ओकरे बाद ये आए जब, तो इनके फोन एक हम रिकॉर्डिंग सुनेन, रिकॉर्डिंग सुने के बाद काल फिर रिकॉर्डिंग सुनेन। आज सबेरे के रिकॉर्डिंग में ये उनसे काव काव बतुआने हैं, ओका कहत हमरे शर्म लागत है, तुमसे हम काव बताई देई। पच्छू के खेते के धाने में पानी भरा बा गांठी भर, ओका तीन रोज से कहित है जाओ कटाई दियो। पड़वा के, पड़िया के और भैंसी के लड़ियन जुआ परी बाटी। कहन जाओ दवाई ले आओ, कौनो काम नाई सूझत। अरे तब काव सूझी जब इनके इश्क लड़ाई सूझा बा तब अब काव सूझी इनके? हमरे दुई ठो लड़के नन्हवार नन्हवार, और हम इनके चक्कर में बनियावा होइ गए। हमार खर्चा इनसे देख नाई जात बा, ऊपर से इन्हें दूसर मेहरारू चाही, हैं? अरे रुकाओ, रुकाओ, बताई थे तुम्हें हम। ई तो मझिलकू बहुत गलत बात है भाई, बहुते गलत बात है। मने यह उमिर में तोहरे बउरही करे रहे हैं, ई तू बिलाय ढर्रा पकड़ लेहे बाटो बिलाय के, और बिलाय जाबो ये महन तू, कुछ रह नाई जाई, जानो? मने बताओ, यह ललका बहिनी, इन्हें हम दिल्ली पठे रहन। हमार भाई इनका खरती इतना नीक नौकरी हेरे रहा, कौनो मेहनत नाई रही। बीड़ी के फैक्ट्री में रहे रहा इन्हें, और बैठे बैठे अपन बीड़ी लपेटते, जब इनके जीव उबत तो दुई बीड़ी फ्री में पी लेते। लेकिन ये रस्तवा से भाग आए, दिल्ली पहुँचबे न किहिन। तबे हमरे दिमाग में कुछ आए रही शंका, लेकिन हम सोचन कि चलो का पता इनके बहिरे न जीव लागत होए, घर ही रहे होए इन्हें। लेकिन उ तो आज जब इनके रिकॉर्डिंगिया हम सुनेन, अरे तो का बताई, हमरे गोड़े तर से जमीन सरक गए। ये दूसर बियाह करबे हैं चमेली से, तब ये लौट के आए हैं। देखो यह इनके, देख लियो तुहू, देख लियो तुहू, जान जाओ। मंदिर में बियाह करिहैं ये उनसे, कुकुर से। हैं? चुप्पे चुप्पे वे वहर से अइहैं या यहर से जइहैं, हम्मे भनक न लागी। रहा तू, करो मंदिर में बियाह, हमहू तो देखी कैसे होत है। तू बुत बना काहे खड़ा हो मझिलकू, बोलते हो काहे नहीं कुछ? मने ई तू कौन राह अगुआए हो? मने इतना नीक नीक फूल अस लड़के दुई ठू तोहरे, मेहरारू इतना नीक, घर दुआर कुल बना है, खेतो बारी सब ठीक ठाक कइ लेत हो। मने ये बेचारो दौड़ दौड़ कुल काम तोहार गोलियाए रहत ही, और तू ई उद्यम अपनाए हो? काव करा चाहत हो तू अब यह उमिर में? काव पावा चाहत हो? कुछ बोलबो कि ऐसे गूंग भए खड़ा रहो? अरे बहिनी, ये बोलिहैं काव, इनके बोले के बचा काव है? अब ये रंगे हाथ पकड़ा गए हैं आज। वह दिन जब बनवारी भैया आज बताइन हमसे कि वह केहू गाना सुनावत बाटे, तब हम चौराहवा गए रहन। चौराहवा जब पहुँचन तो जौन मेर हम्मे ये बुद्धू बनाइन कि उ तो हम अपना ही गावत रहन, नीक गाना रहा। और तू तो हमार करेजा हो मन फैला, तुहें हम बहुत महाइत है, तू हमरे जीव मा रहत हो। तो जियरा में हम रहन तो चमेला कहाँ से घुस गई तोहरे जियरा मा? करो तू मंदिर में बियाह, तोहार हम हथवा गोड़वा काटि डारब, ठीक है? और संझैनन दइ दियब तुहें जहर, मरि जाबो तू। राँड़ होइके रह लियब, लेकिन यस मनई के साथे हम जिंदगी न काटब अब। आवे दियो हमरे मामा का, अब्बे हम पुलिस बुलाइत है और तोहरे ऊपर जौन है हम केस करब दहेज उत्पीड़न के और दावा ठोकब। तोहार हम उ दुर्गति करब कि तू कबो सोचो न होई। नहीं, नहीं, तू बिल्कुल ठीक कहत ही मन फैला बहिनी, बिल्कुल ठीक कहत ही। यस मनई के साथे कौनो मुरौवत होहिन करना चाही, बिल्कुल नहीं होए चाही। हमहू तोहार समर्थन करित है। जब आदमी इतना गिर जाए कि अपने लड़कन मेहरारू का छोड़ के दूसरे दूसरे में लाग रहा है, तब ओकरे साथे ऐसे होए चाही। बताओ, आपन घर दुआर मेहरारू लड़िका चतबे न करे और जाए यहर वहर आपन मुँह मारे, तब ऐसा आदमी के साथे यसे अच्छा नहीं हो सकत कुछ। बिल्कुल ठीक है। नाही मन फैला, हम कौनो मेर सुधार कइ लेब, हमें एक मौका तू और दे दियो, एक दाई हमें माफ कइ दियो, अब यस करम न होई। हम फोन कूच डारब, फोन चलैबे न करब, ठीक है? कब्बो फोने में हाथ न लगाइब। तू ई पुलिस, दरोगा, कोर्ट कचहरी के मामला बिल्कुल यहीं कइ दियो खत्म, हमें माफ कइ दियो, हम यही मेर अब न करब। ना, ई तो होइन नहीं सकत। तू उन्हें चमेली चमेला का यह बुलाओ, घंटा एक बुलाओ, उनके मेहरारू के बुलाओ, और जितना जने यह तोहरे मामलेदारी में शामिल है, सबका बुलाओ, सबके सामने ई करार होई। ई पीठ पीछे कौनो बतकही हमें मंजूर नहीं है। तब तक कौनो तोहरे साथे मुरौवत हम कह नहीं सके। अरे, ई गौवा भरे में हमार फजिहत न कराओ मन फैला। गौवा भरे में हम बेइज्जत होइ जाब, केहू के मुँह देखावे लायक बचब नाई। तू एक काम करो, मामला ऐसा तहबाह कइ लियो, हम यस करम न करब जिंदगी में, और काव चाही तुहें? मने करे के पहलवा नाई डराने रहा तू ये का? हाँ? तू करत न डराओ, हम कहत जाई। ई बताओ, जो हम ऐसे कुछ करनी कइ के आए होइत, तब तू का करतेउ? हैं? बड़े आए हो तुम माफी मांगे वाले। कौनो तोहरे साथे हम अब भलमनसाहत नाहीं देखाइब। हमरे मामा का आवे दियो, पुलिस आवे दियो, और जतना जने एम्हन शामिल है, सबका तू बुलाए के लाओ। अगर तू नाहीं चाहत हो कि हम तोहरे ऊपर मुकदमा लिखाई, तो तू सबका बुलाए के लइके आओ, हमरे सामने पेश करो, सबसे हम बात करब, ओकरे बादे कुछ होई। मान जाओ मनफैला, ना बेइज्जत कराओ पूरे इलकवा भरे महिया। मरि गई मनफैला, तू जाओ, सबका बुलाए के लइके आओ, सबसे बात करब, ओकरे बादे कुछ फैसला हम करब।